अरे पूछ लियो सब जनी दुलहिन से कि थरिया रोपाई का लिहे हमरे सब से, तब शुरू करी हमरे सब खाए का। अरे हाँ भइया, दुलहिनियो के मन जान लिया जाए। अरे बोल दियो पतुआ, काव चाही, अब अइसन दिन नाहीं आए, रोज रोज थरिया रोपाई नाहीं मिली। अरे हाँ भाई, का रोज भित्तर छुइहैं दुलहिन का, अब अइसन दिन लौट के फिर नाहीं आवत। काहे, खनवा तो रोजे बनावे के पड़े। अरे तो नेक चार लइका भित्तर छुआई थोरो न होए। बोल दियो भाभी, काव चाही, आजे जौन मंगू तौन पाए जाबू हो। बोलो दुलहिन बोलो, चूको ना। अरे अइसन कुछ मांगी पतुआ कि बजट मा होए, बजट मा। लियो रे, बड़े जने पहिले डराए गए। हम तो भाई बेरोजगार हैं। अरे तो हम कहूँ सरकारी नौकरी से रिटायर देखात हन तुहें का? हे ई देखो, तीन के तीनों जने डराए गए हो। नाहीं हो दुलहिन, सुनावे दियो इनके लोगों का कि कुछ नाहीं दे पइहैं, पहिले डरवाए दिए। सभे कंजूस लोग बैठा है, आज बिना दिए इनके सबके रहकुत नाहीं है। आज चाहे जौन हुए मांग लियो दुलहिन। मुँह मा जौन बा जवनिया भर फेंके के, मिली जुली कुछ हइये नहीं। अरे हमरे लोग दुलहिन बन के आए रहन, भित्तर छुआए जौन मांगेन तौन बूढ़ा बुढ़ऊ वादा कइ दिन, तो आखिर बुढ़ाई गए तो आज तक नाहीं दे पाए, पूरा नाहीं कइ पाए। अरे तो वह वाली हाल है, उतने पाँव पसारो जितनी लंबी चादर हो, और तू हार एक डिमांड कइ दी सोने के। काव कही जात है काका, जौन हथवा में पहिना जात है कंगन, तब अइसन डिमांड करत है कि काव कहे, बाप हमार किसान कहाँ से दिए? कोनो सरकारी नौकरी रही का, रिटायर भए होते, पेंशन पावत होते तो तुहें देते। नाहीं दीन ना दिए, हमरे संतोष है। तो काहे सुनावत हो जब तोरे संतोष है? मांगो हो दुलहिन जौन मांगे के है जल्दी से, इनके सबके तो लाग रहत है। हाँ हो दुलहिन, तू आपन रस्म पूरा करो, हमरे लोग के पवारा सुनबू तो सुबेर होई जाए, बड़ी लंबी कहानी है हमरे लोग के। मांगो हो भाभी मांगो, सुख करो, सुख करा जात है, मांगे में ना चूको, सुख करे के चाहिए। आज भित्तर छुआई है, तोहार पूरा हक है भाभी। यह जौन बैठा है बुजुर्ग जे चश्मा लगाए हैं, इनसे तो लियब हार, और जौन बिचवा में बैठा है जेठ लागे, उनसे तो लियब सोने के कंगन, और जौन सबसे किनरवा बैठा है उन्हू जेठ लागे, उनसे तो लियब चांदी के करधन। अरे दुलहिन, जौन बुजुर्ग है चश्मा लगाए हुए, हमार बुढ़ऊ हुए, ससुर हमार हुए ससुर, हमें दई के निहाल करे हैं, तुहिन भर बाकी है। ऐसे वादा करे कि आज तक नाहीं पूरा कर पाए। और जौन पतुआ बम्बई में रहत हन, बड़की खूब मजा करत हन। बम्बई में खाली अपने मर्दे करे के, गाँव गढ़ी के, खेत बारी, घर दुआर हम रखाई थन, और उनके पूरा काम हम करी। हमरे दाई में 1 रुपया नाहीं है इनके। अरे जौने समय में तू बियाह कइके आए रही, कंगाल रहेन हो झिनका, और बड़की पतोहिया जब आए रही तो जवान रहेन, कमात धमात रहेन, तो ओकर कुल पूरा कइ दिहे रहेन, और तोहरे दाई बुजुर्ग होई गएन, एको रुपया नाहीं है हमरे। सुनियो दुलहिन, तुमका सुनाए दीन, कुछ नाहीं दी हैं। अरे कैसे कुछ नाहीं देबे, आज भित्तर छुआई है, कुछ ना कुछ तो देबे करबे। आप लोग कहा गए कि मांग लियो, मिली तो नाहीं, तो हमहू फेंक देहन लंबा लंबा, फेंकन देखी थन का केहू दिए। जब फेंके के रहा मुँह से तो फेंकू राम, यस फेंक देहन कि का करे के हमें। अरे हमरे भाभी बड़ी होशियार हईन। का हुए गुलाले के पापा, चांदी के करधनिया देबो कि नाहीं? तुहें तो सस्ते में निपटाए दी दुलहिनिया। राम दे कसम खाई थन पतुआ, जब बम्बई कमाए जाब तो 5-5 हजार रुपया अलगे डालब गुलाले के अम्मा के खाता में, और 25,000 के करधन तुहें चांदी के बनवाए के दे दियब। हमरे करधनिया वाले जेठ नीक है, जबान के बड़ा पक्का है, देखी थन कि कसमो खाए लिहिन। ए दुलहिन, जाने रहो, जब अंगनू भैया जइहें बम्बई तो इन्हीं के सथवा हमहू निकर जाब और चांदी के कंगन तोहरे खातिर खरीद के सोने के पानी चढ़वाए देबे। इतना तो कमाई लेबे इनके सथवा जो निकर जाब, हमरो तरफ से पक्का वादा समझो, पक्का। देखो, यहू जेठ जी बड़ा ईमानदार देखात है, यहू जुबान के बड़ा पक्का देखात है, ईमानदारी से दिल के साफ मनई है, जौन कहे के रहा तौन कह दीन। जब जानत है कि हमार कमाई धमाई कम है, हम छोट पूंजी के आदमी हैं, तो कहत हैं कि चांदी के कंगन खरीद के सोने के पानी चढ़वा दे। बड़ा अच्छा आप लोग हैं, बहुत दिल के साफ इंसान देखात है। चलो, कोनो बात नहीं है। हमहू पतुआ स्कूल में चौकीदारी के काम पाई गए हन, चौकीदार बन गए हन और चौकीदारी कई के रोल गोल के तोहरे खातिर हार खरीद दियब, हमरो जाने रहो। देखी दुलहिन, तुहें तो हमरे बुढ़ऊ कह दिन कि रोल गोल के हार खरीद के दे दिए और हमरे दाई तो रोल्डो गोल्डो के हार नहीं निकला रहा। चला जाए, ना रिसियावा जाए, अपना दुई बार पहिन के आपका दे दियब हम। ये हुए देखो, पढ़ी लिखी पतुआ लाओ तो ऐसन दिमागदार रहत हिन। ए बहिनी चंपा, अरे कह दियो अपने भाभी से गाना एक ठो गाए दिए, हमरे लोग का शुभ होत है, भित्तर छुआई के दिन गाना एक ठो जरूर गवावा जात है पतुआ से। हमरे सब आए रहन तो गाए रहन, कह दियो दुलहिन से कि गाए दिए एक ठो। हाँ, याद आइ गे मोटका, तू गाए रही बहुत नीक गाना। हाँ, गाए रही, हमरे बप्पा का बड़ा नीक लाग रहा तोहार गाना। तोहार गाना सुनिन, बहरे निकलिन तो कहिन बड़ा नीक गाना गाइस है पतोहिया। गाओ गाना भाभी, शुभ कह दियो तो भैया लोग खाना खाए, खाना ठंडात है उनके सबके। हाँ दुलहिन गाओ। भाभी कोनो मजाकिया गाना गायू। अच्छा गाए दी थे मजाकिया गाना। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पर न लगाना, इल्जाम। सब्जी बनाऊं, वो रोटी बनाए। लगता है मुझको बावर्ची पुराना, लगता है मुझको बावर्ची पुराना, इल्जाम बहू पर न लगाना, इल्जाम बहू पर न लगाना। अरे दुलहिन, तू तो यस गाना मजाकिया गायू कि सबके मुँह खुला के खुला रहि गे। भाभी, तू तो बड़ा मजाकिया गाना गाई हो कि सब तुहिन का देखत रहि गे। चलो खा सभे जने, शुभ करो, गाना बजाना तो होइ गे। बड़ा बढ़िया गाना सुनाइस दुलहिनिया। हाँ, गनवा मा तो अपना घर क काम करत रहिन, मर्दो से करावत रहिन और कहत रहिन कि इल्जामो न लगाओ। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लागू है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।